गोर गोर साली के काला काला बलवा, गोर गोर साली के काला काला बलवा, अरे लाल लाल होठवा बा गोर गोर गलवा, लाल लाल होठवा बा गोर गोर गलवा, गोरे गोरे साली के काला काला बलवा, गोरे गोरे साली के काला काला बलवा, लाल लाल होठवा बा गोर गोर गलवा, लाल लाल होठवा बा गोर गोर गलवा। अच्छा सड़ुआइन, एक बात पूछी, बतइबू? हाँ जीजा। तू सबे अपने स्कूले में लवंडा वंडा पटाए हो कि नाहीं? नहीं जीजा, हमने खाली पढ़इ जाइत है, लवंडा लवंडी के चक्करे में नाहीं रहित। दे तहार सब एक भला भइन, मारू एकदम सोर धोइ दुहू। अरे, इहे तो उमर समय बा लवंडा पटावे के, जिंदगी के मजा मारे के, चानी काटे के, और तू सबे लवंडा नाहीं पटाए हो। अरे, बहुत करबू, साल भर पढ़बू, 2 साल पढ़बू, 3 साल पढ़बू, एकरे बाद शादी होइ जाए, जिंदगी भर चूल्ह फूकबू, जिंदगी झंड होइ जाए, एकदम खतम होइ जाबू। लवंडा पटाए पटाए मजा मारा एकदम। नहीं जीजा, हमने ना खाली खेले और खाए में ध्यान देत है। खाली खेले और खाए में ध्यान देत हो? हाँ, वही में हमें सब बहुत मजा आवत है। अच्छा, अच्छा, सड़ुआइन, हमहू बहुत मजा आवत है। अच्छा, का दे सड़ुआइन? हाँ जीजा। तू सबे आपस में खेलत हू ने? हाँ जीजा, हमने अपने बहुत खेला खेली था। जौन खेले तौन खेलते ना हो, आपस में खेले। अच्छा, का थे सड़ुआइन? हाँ जी। तू सबे आपस में खेलत हो, एक आध खेल हमरो साथे खेल ले। अच्छा जीजा, तोहरो खेले आवत है? सड़ुआइन, हमरे जवन खेल खेले आवत है ना, अगर दोनों जने खेल लेबू, भगवान जाने बहुत मजा आए। हे जीजा, खेला तब खेला हम लोग साथे। खेलबू? हाँ। अरे हमार सड़ुआइन। खेला जीजा। तोहर सबे खूब चौचा खिलाए एकदम। हे जीजा, खेला तब। खेली? हाँ, खेला। हाँ, तो चला ठीक बा। हाँ, ठीक बा। तू आपन आँख बंद करा, अब तोहू आपन आँख बंद करा। बंद होइ गया जीजा। पहले सुन तो ले। हाँ, दोनों जने आपन आपन आँख बंद करबू, और तोरे सबे के ओठे पे हम ना एक चीज छुआइब। ठीक बा। ओके, तू सबे बताऊ कि का छुआए है। ठीक बा जीजा, खेला, खेला। हाँ, ओठे पे छुआइब तोरा, और तोरा दोनों जने बतावत जाऊ। हाँ। बंद करा, आँख बंद करा, बंद करा। बंद होइ गया जीजा। छुआई सड़ुआई? हाँ जीजा। ए, छुआई? हाँ। बताओ सड़ुआइन, का छुआए है? ही तो तार अंगुरी रहा, अंगुरी रहा। वाह सड़ुआइन वाह, तुरंते बताए तू। हाँ। ए, सड़ुआइन, बतावा का छुआए है? ई तोहर अंगुरी रहा जीजा। हाँ, बंद करा, बंद करा, बंद करे रहा। अब सड़ुआइन ने। हाँ। भगवान जाने ऐसन चीज छुआइब ने, ऐसन चीज छुआइब, तू सबे बताइन पैबू का छुआए है। ठीक बा। छुआई? हाँ। छुआई? हाँ जीजा। छुआवा जीजा। छुआई सड़ुआइन? हाँ। छुआई? हाँ। पहले तो एक छुआई। जीजा जल्दी छुआवा। सड़ुआइन, छुआवे चलत है। जीजा। ई का होता? का बाऊ हो दीदी? चल तोने निकल, निकल। का बा दीदी? भा कुछ ना, तोने बस निकल, चल। और हाँ, अकेले में इनके लगे बैठा मत कर तोहन। का हो, हमरे बहनिन के बहकाए तू तो चुम्मा लेत रहे। अरे का पहाटू के मम्मी, यही कहबू? तोहरे रहत भाई जो है, तोहरे बहनिन चुम्मा लेब हम। हट बाकी नहीं, हम जना देखे नहीं। अगर हम टाइम पे ना आए होते, चुम्मा नहीं, पता नहीं का का तू ले लिए होता। हाँ, ले ले रहा होइत। अरे। ले ले रहा होइत। तै त खाली ये दुआरे, वो दुआरे, नैहरे माय कूदत है। एक्को दिन ये पूछे कि हमार भतार खाना खाएस कि नाहीं खाएस, पानी पिएस कि नाहीं पिएस, खाली दौड़ गई है ए दुआरे, ओ दुआरे, कुल एक गोड़े तई नाच रही है। और तोर भाई बाप हन, उन्हन सारे झांका ही नान के दमदा हमार बेचारा खाएस कि नाहीं खाएस, पानी पिएस कि नाहीं पिएस, कौनो पूछे ही नाहीं आन। ये तो अच्छा बा बेचारी सड़ुआइन जौन बाटे न, बोल बतिया के हमका अपन टाइम पास करत हई, नहीं तो ये बैठे बैठे हम सही जाई। हरामजादी नहीं तो। ए, चुम्मा चाहे ना जाना, अब अगर उल्टा सीधा शक करबू तो मार के मुंह लाल कर दे, बताई देत हई। पूछे जाते होते ही ना है। हाँ, बोले बतियाए वाला चाहे। कहत हई, चला नीचे, तिलकारू अब आ जाइए, जाना। चला, व्यवस्था कर, चला। तिलकारू आ जाई तो हम का करे, जे मालिक चालिक बा, उ अपन देखे सार। हे पाटो पापा, कैसे तू कहा था, जनता ही है ना पापा कैसन हैं। अब तू न संभरबा, तू जेठ दामाद बाटा यहाँ के, और इस तरीके से बोला था। चला। चला तो रात दिन। हाँ, तो भतारे के अपने दोनों देखभाल किया कर। तू खाली ये दुआरे, वो दुआरे घूमत है, वाई हम ससुरारी में बैठा है, हम केहू दुआरे जाऊ तो नहीं सकित। अब ना करूँ। सढ़ुआइन बहुत अच्छी है बेचारी, सढ़ुआइन खाली जो है ना जीजा जीजा करते हैं ना। भाई, उन्हन के जीजा है, उन्हन से बोली बतियाई सके थे रे। अगर है, उन्हन का चुम्मा ले लेते हैं, का दिक्कत है? उन्हन के जीजा है ने। हाँ। लेकिन ऐसे ऐसे ना, ना। चल, अच्छा, ठीक है, चल, चल। चल, आवा। आहा, अरे रच के अगाँव लगाओ। हाँ, है, पकड़ा। लगाओ। का हो, तेल लगवावत है? का करी, तेलवा न लगवाई? नहीं, नहीं, बहुत बढ़िया करत है, लगवाई ले। लगवाई ले, मुड़वा में लगवावते है, तो मुँहा खौरान बे, उहू में लगवाई ले। और गड़िया खौरान हो, उहू में लगवाई ले है, उहू में। ढेर नहीं बोलता है, हाँ? का ढेर बोलता है रे? हैं? ढेर नहीं बोलता, आखिर में हमारा बड़ा भाई है ना। बड़ा भाई का करे, इनकर पूजा करी घोड़ा के सार के? पूजा करे बदे ना कहे है, सहूर से बोला जैसे मनई बोलत है। हमरे सहूर बा, इनके घोड़ा के सार के सहूर नाई बा, इनकर बाप जौन हुआ परेशान बा, मनई आवे वाला ने बैठ के मेहरारू तेल लगवाई रहा है। का कहे है? तेल चट्टी। तोहके का कहे? का कहे थे? हैं? तो का हो, सरहज? का नंदोई? केतना गर्मी, गर्मी बा तोहरे अंदर? अरे, गर्मी कहाँ बा हो? ई तो तेल लगावत रहे। इतना गर्मी तोहरे अंदर, बतावा, ठंडा तो ना होत, होत संझा खट से नहीं कवाड़ी बंद कइ लेबू, और पूरी रात कवाड़ी बंद रहे, सुबेरे 8 बजे खुले, एकरे बाद जो ना, तब तोहार गर्मी शांत होत नाहीं बे। नहीं आवत है। ले आई जो बहनी, ना ले आई जो। लगवावा, गड़िया में लगवा ले अपने गड़िया में। आओ। लगा भाभी। का रे भूतहुआ, देखात ना है का? अरे बोलबा सरऊ ना, अब हाथ कहियो लाठी मारब। कुर्सी धरे है रास्ता में। कवन रास्ता? तोर रास्ता, तोहरे बाप के रास्ता? हम अपने दुआरे रखे हई। गाँव को रास्ता, पूरे गाँव को रास्ता है। अगर ऐसे रखबा ना, ऐसे ही लात मारब। का दे, हे काका, जाए दे, रास्ते में ना रखा, ठीक बा? अब जा। रास्ता पर ना फैला है कुर्सा। अब आए आवत है लवट के। अगर रहे ना, तो रैया पर हमार लठिया बोले। जान ले। का हो? उ तो राजू तोहे कुत्ता समझत रहा। धक झिनझिनाइ देहेस। अरे हाँ, जैसे तू कहत है, धक झिनझिनाइ दिहेस। अरे देखू ना, कैसे धक चापे से, चापे से बटुर गयन। चाप के चला गवा बुढ़वा। हाँ, तू हमार पक्का दुश्मन रहा। दुश्मन उ नाई बे, दुश्मन तू है। तार सकलिए वैसे ही बे। तोहे जे देखे तार सब दुश्मन होइ जाए। हाँ? ई का कहते हो? का कही त? इनकरे बुद्धि बा एको पैसा के, बोलाए हन मनई, और यहाँ झगड़ा करे हन, झगड़ा फाने हन। अच्छा, कुल छोड़ा, कहत है, बाबू, हाँ। इनका मालिक बनाई दे, इन्हीं कानम से कुल देखी तक तू आराम करा। मलिकाना संभार ले। अपने के नहीं बहचड़िया समझता का हमें? हैं? तोरे घरे के साथे साथे तोरे पूरे गाँव के मलिकाना संभार सकी थे हम। हे बाबू, देखा, कहते हमार पाटू पापा ना बहुत जिम्मेदार बाटेन, ये पूरी जिम्मेदारी उठाई ली। और वैसे भी ये तो घरे के जेठ दामाद बाटेन और जिम्मेदारी उठाव तो नहीं फर्ज है ना। हे मम्मी, हे मम्मी, हमरा भूख लाग बा। हाँ? का हो? हाँ। खाए रहा। खाए रहा, तोहरे एको पैसा के बुद्धि बा? लड़किया कहाँ बा, कहाँ नाई बा, खेली रहा बा, खाए बा कि नाई खाए बा? खाली चौड़ा मारी रही हो, ये दुआरे, वही दुआरे। ते खाना नाई खाए है? हैं? अरे जा पगलू ससुर, ननियौरे में लड़किया आए के बाद ना लात फटकार के रहत हेन। कल से रहाई नाई देते, न मामी कल से रहाई दे, न मम्मा सार कल से रहाई दे। आ तू घूमी रहा है? हाँ, ये कुल सिखाया। घरे रह, चमकत रहा एकदम, तू हीरा की नाईं, यहाँ आया तो एकदम करिया होइ गया है। एक काम कर, जो अपने मामी का हमें तुरंत खाना निकाल के दे और रोटी लेके रोटी में घिउ पोतवाए, घिउ पोतवाए के खाए के तब जाए के नहाए के और जाए के अपने मामी के जितना क्रीम पाउडर हो को बढ़िया से मुँह में पोत के कपड़ा पहिर तब आओ फट से, जो। अरे चौड़रा मारा, हमें लागत बियाहे तक सुखाई गए हो। हम का कहत है, तू बाबू से समझा तनी, बातचीत करा, का करे बा, कैसे करे बा, भाई आ जाइए ना, समझता ही है। समझे के परबई करे। यही ओरी कह दे, नहीं तो यही फिर जवन बहचड़िया आदमी है, इनन के सब एक बुद्धि बा, एको पैसा का। अब तो वही कहत है, कैसे कैसे कुल करे है, कहो बाबू, तिलकवा जैसे चढ़िए तो कहाँ समझे, का समझौता न? तो हम का समझाई? कौनो हम मालिक है, हमें मालिक बना देहन, जो उन्हें समझाई? अरे तू मालिक ही यहाँ, अब भाई कहेन न बाबू। कहेन का तो खाली पूछेन ना, बनाएन मालिक। त भैया तोहई मालिक बन जा, कैसे कैसे का करे के, का नाई करे के हुए, तू अपन संभारा। तो ठीक बा भाई, जब मालिक बनावत है तब देख लेत है, संभार लेत है, एमन कौन बड़ी बात बा? संभरबे करबे घरे कैसे भी। त बर व्यवस्था करे है ना? हाँ, व्यवस्था करे है। हाँ, कितना आदमी है, कितना आदमी ना है, जो ना वो। अरे वो ए दीदी, दीदी, हमार दुल्हन आई का? ले। सोर धोवाई गई। का कहे है? हमार दुल्हन आई का? हाँ, तोर दुल्हनिया आए और आजे तोर सुहाग रात होई, खूब टका टक, टका टक तहके दी। तब खूब मजा आई, खूब मजा आई, खूब मजा आई, खूब मजा आई। हाँ। खूब मजा आए, खूब मजा आए, ले मजा, ले, ले, ले मजा सारे, ले। ढेर निक नाई करता है, जाना, हमार छोट भाई है। अरे तार छोट भाई बा, देखत ना हो सारे के, एकर शकल देखा पहिले। बियाह नाई बा, दुल्हनिया आए, इतना सारा कटकटान बा। ये चीज ये तू अच्छे समझाई सकत है ना, कह सकत है, देख बच्ची, दुल्हन शादी से पहिले ना आवती, जब तोर बियाह हो जाए ना, साथे आएंगे। रुको, अच्छा, अच्छा समझा देते। ए रहो, ए रहो। फटाफट मार देता है। बियाह हो जाए ना, तब तोर दुल्हन आए। हाँ, तब फैलाए, तब तय जो नगवे, टक, टका, टक, टक। ठीक बा ने? ठीक बात ना, समझ में आवता कि ना? हाँ, तो समझ लिए, इसने का गटइये दबावता। आखिर में का तिलक चढ़े वाला बाटे। यहाँ कपड़ा उपड़ा बा कि नहीं रे? हाँ, बा। हैं? हाँ। तो बात जो अपने भौजी कह दे, निकार पहिरावे तय के, सटी जिन रहा अपने भतारे के लगे। पागल सारे नहीं थे। अरे, का लंटोस? अरे, एक दाना तो हजार बार बताए थे, हमार नाम लंटोस ना है, संतोष है। अरे राजू, लंटोस और संतोष में अंतर का है? दोनों तो बराबर है बा। तोहार लंटोसो बेकार बा, तोहार नाम लंडोस रहे चतरा, लंडोस, तब सही रहते। लंडोस लायक तू है। मलिकाना नाई होत तोहार। का मलिकाना होत रे? हमें लगता है ढेर मलिकाना होई लग बाटे। तोहे मालूम नहीं, हमार बड़ा भाई है, तोहसे बड़ा बाटेन। बड़ा है त का करी? चाटी इनके? चाटे नहीं त कम से कम कौनो बतिया सहूर से, इज्जत से तू कह सकत है। कितनी बार कही कि हमार बड़ा भाई है। अपने बड़ा भाई के ना देखा था, बड़ा भाई ना, बड़ा बैल है ने। बुद्धि बहन के एको पैसा के मेहर लेके चपका है, दिन रात आदमी आवत है घरे। हाँ, तो चपका है तो ठीक है ना, ओका तू सही से कह सकत है। चाहे तर त्योहार हो, चाहे शादी ब्याह हो, किच, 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 किच करे हैं। का? मिठाई उठाई लिया है? मिठाई? हाँ। कैसन मिठाई? मिठाई ना लिया है? नाही, मिठाई कहाँ? त का हेकर पानी पियइबे? आदमिया भाई आई यहीं, आई बैठ यहीं त खोल के नहीं मुँह में डाल देबा, उन्हन चूसी ही। केथा पानी पियइबे? तब तेरी लंठे आदमी तू कहत का है या? का कही? का कही? मतलब कुल लाज शरम खतम हो चुका बा ना? पहाटू के मम्मी, तू समझत नाई है वो। का समझी तोहरो, तू तो नाई समझता। कौनो चीज के अस्थाई से सही से कह सकत है। अस्थाई जब हमें मालिक बनाए देन त हमें टेंशन होइ गए, हमें पूरा टेंशन बा। अरे भाई आदमी आई बैठ जाए, मर मीठा ले आए, नान पानी के थक देही। बेइज्जती केकर होए? हमार होए, हमें मालिक बनाए हैं। समझाई ले तो। आदमी के जानी कि हाँ के। एक काम करा, जा, जा भागा फरसनी बजारे और तुरंत मिठाई लेके आवा। कवन मिठाइया लिए? कौन मिठाई पियइबे, कौन मिठाई खियइबे, कुछ पता बा? लड्डू ले आ, लड्डू। लड्डू, लड्डू वाला खरावा? हाँ, हाँ, उहे लड्डू। बर्फी लेके आए, मनई नहीं जाना कि नहीं, तू ज्यादा दिमाग चलावे लगा है। चाहे जवन मिठाई लिया भाई साहब, तुरंत जा और तुरंत आवा। ई ना कोई पहुँचे के बाद जो ना मेहरारू को लाली लिपस्टिक 4 घंटा सोहराई, फोन कई कोई बतियाई लागी, लिपस्टिकिया कौने कलर के लेई। अब अगर लेट कई के अइबा त निहुरा के तोहर मारू लेब, भुलाई जाब तू बड़ा सार है। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, जा। लंडो सारी। बोलबे न करब हम, बोलबे न करब। बोलब ना, मालिक बन गया, मालिक बनाई देत गया ना, तब वो बोलबे न करब, चुमारी बैठे अब, चला। जब गुस्सा आता ही होते। गुस्सा है का? तोहका कही देना कि सहूर से बोला बतियावा करा। पहटू के मम्मी, तू समझत नाहीं हो। भाई, वो बड़ भाई हैं, त हमहू बड़ दमाद है ई घरे के। अब एक इज्जत बेइज्जत चली जाए त बदनामी केकर होए? हमार बदनामी होए, तार बदनामी न होए, तोहरो बदनामी होए, एनहू बदनामी होए। बात तो सही कहा था, लेकिन ऐसन हो, जा उठा, भागा। आ जा, जौन हो देखा, गिलासा फिलासा के व्यवस्था बा कि नहीं, नहीं, भाई, आइ बैठ जाए, त हेरे चालू कर देबा। जा, पतोही के अपने कह दे, जितना गिलास रखे हो अपने बियाहे वाला, हाँ, हाँ। हाँ, पूरा निकरवावा कर, जा, जा, जा। ना समझत हौ तू। ये सबे वही लायक मनइये ही हन। अगर इन्हें सबे के चाप ना चढ़ाई जाए, सुनबे न करही, बैठे रह जाही। और बेइज्जती होइ जाए। अच्छा, कुल छोड़ा, तोहरो कपड़ा निकाल दिए बाटी, और गबन पहटू के पहिने, तू जाए के नहाए वहाए के बढ़िया से तैयार हो जाए, ठीक बा? अरे पहटू के मम्मी। का भाई? अरे बपाई हो बपाई, एक काम करा। का हो? तू तो जौन हो ये गाँव में हर भर सबके घरे आई गई हो। हाँ। त फटाक से जान, जौन हो मेहरारू बोला लिया बा, गाना वाना गावे बदे। भाई, आदमी आई बैठ जाए, तर तिलक होई लागे, त गाना बजाना होबे न करे, त उहू बदे बदनामी होए। तू जाए तैयार हो, हम तुरंते जाते, फट्टे जाए। अब ये सोच ला, मालिक बनाए के नाते कितना हम ध्यान देत हैं, कुल, हाँ। नजर न लगे, जल्दी से हम आई। ले, यही बा, सरवा मुर्दा चदरा बिछावा बा। ए सढ़ुआइन, सढ़ुआइन, तनी एक नया चदरा लियावा अपने भौजी वाला ते, नया चदरा लियावा। रिश्तेदारन के बाहर करो, अरे बाहर करो। ए भाई, जाओ तेज। गेट बाहर करो, साला सुनो गाली, गेट बाहर करो। ए, ई का करत हो? देवरू के कंजूस मिलल सरवा हो। अरे देवे के कहले बड़ी बड़ी नोटिया ले ले फुटकरवा।